जाई देखी दुलहिनिया का जगाई दियई, न उठी हुए सोए के तौ आवे खाना पानी बनावे आए। अरे दादा हो दादा, हम तो जाने न बहिनी, अबहीं ये सोइन के ना उठी होइहैं। ये तो बहिनी एतना मेकअप का सामान फैलाए, लीपा पोते करे में जुटी हैं। बताओ ले हाल, खाना वाना कब बने, लीपा पोती बहिन से शुरू होइगा। दुलहिन, ए दुलहिन। का भाई? का दुलहिन दुलहिन सबेरे लगाई दिहू? अरे दुलहिन, हम कहत रहिन कि जौन है खाना वाना बना लेतू, त ई आपन मेकअप वेकअप करतू बढ़िया बाद पाछे का, नहीं इतना गर्मी होत है, अब खाना बनइहे कुल बहि वहि जाई। के तुमसे कह दी कि हम खाना वाना बनउबे इतनी के गर्मी में? जा बूढ़ा अपना खाना बनाई लियो, हमरे चक्कर वक्कर मना, हम पहिले बताई दीत है। हाँ, नहीं तो हम खाना वाना ना बनउबे, ई जाने रहो। इनका देख लियो, हम नहाए धोए के मेकअप कई रहिन हवे, त बतौती हम खाना वाना बना लेतू त जौन हवे मेकअप सेकअप करतू। एक बात बताई दी, हम अपने हियाँ एक टहल नहीं करत रहिन हवे, आ इहे चक्कर में न रहे कि कब हम हियाँ टहल करबे, समझियो? जब आपन बनाओ चुनाओ जाए के खाना पानी जौन बनावे के हुए। अरे दुलहिन, अब, हाँ, हाँ, तुम्हरे रहत है, हाँ, हम खाना चली बनाई चले। ई कौन मेर तुम बोलत हो? वही मेर बोली थे, जौन मेर तुम समझतू हो। हाँ, नहीं तो बतौती है, चला खाना वाना बनाई लियो चली के, जौन है, हम चलो हियाँ खाना बनउबे, इनका देखी लियो। चुपाई मार के बनाओ जाएगा, सोचे तुम कई घर में रहे के तो। ई हम पहिले बताई दीत है। हाँ, नहीं तो। का कहियो है? हमका ये घर में रहे के हो तो हम चली खाना वाना बनाई चले। अब बलाई थी बेटौना का। देहिया में तुम्हार काट के बहाई दी, पहिले बताई दीत हवे। हाँ, नाही तो जतना कहा करी उतना सुन लीन करो। जा, जा बुढ़िया, जा बला ले, अपने बेटौना के बला ले, जी का मन कहा ती का बला ले, ठीक है? देख का कहत हवे, जा, जा बला ले जाए के। आ एक बात बताई दी, हमार देहिया वे ना कटी है, तुम्हार देहिया भले काट दिए वे, समझियो? है नहीं तो आई है बतौती है, चलो खाना वाना बनाओ चल के। अब तू ना बताए पाओ, बोल पाओ, तो हम ही कह दी कि ऐसे ऐसे तुम्हारी अम्मा कहती हमें, समझियो? आ चली जा बूढ़ा हियाँ से, नहीं तो ठीक है ना है, पहले बताए दी था हम। ऐसे जो करी है ना, तो ये घर से भगाए दिया, बताए दी, तुमका रहे न दिया, अब यह जाने रहे हो। ये पहले बताए दीत है, हाँ, नहीं तो बहुत अपने मन के ना करे, बताए दीत हमरे सामने, हमरे सामने केहू चलत वलत नहीं हवे, ये जाने रहे हो। चलो ठीक है बूढ़ा, देख ले थे को की का घर से निकारत है। तुम्हारे इतनी अंदर हिम्मत औकात होए तो हमका निकार के दिखायो, तो जानब तुमका हम, हम तुम्हार जेठान, तुम्हार सास नान, ठीक है, तुम्हार पतुआन पतुआ, ई जाने रहे हो। आ हमका निकारे के कोशिश तो कब्बो करे नहीं, ऊ हाल तुम्हार करबे कि तू सोचे न होबू, सपने में बताए दीत है। अब हियाँ से चली जा। आ एक बात और हमार कान खोल के सुन लियो, आ दाल भात रोटी सब्जी न बनाए के धई दियो। हमका चाहिए आज पनीर के सब्जी, पूड़ी और खीर, तीन चीज हमका आज चाही खाए का, समझे? आ इका तुमका बनावे के पड़ी ना, अब्बे इनका बलाए के हम कह दीत है। चलो, अब्बा बना के देबे तुमका पूड़ी, सब्जी, खीर, तौन खाए वाई के। कच्छ न बनावे जाबे। जाइत अपने भरे का चार ठो रोटी बना लियाबे, अउ आलू का सब्जी छौंक लियाबे, वह खा लियाबे। तुमका पंचन का ऐसे बैठो जो भूखन न राखेन त कहो। तो एक बात हमारा कान खोल के सुन ले बूढ़ा, तुमहू का हम खाए न दियाबे, यह जाने रहे तुम। जा तू बनाओ तो अपने खातिर, जो खाए लिहो तू खाना हमारे सामने तो कहो फिर। मलकिन, ए मलकिन! आवत है बेटौना, रह जा, अब्बे तुमका आज हम बताइत है। माफ कर दे सासू अम्मा, ना मारा हमका, हमका नहीं पता रहा सासू अम्मा हो। का करी, हमार तबीयत नहीं ठीक रहे, यही के मारे खाना बनावे से कह दियन, बिना कह दियन सासू अम्मा। अगर तबीयत ठीक होते तो हम सगरी टाल कइ लेइत, तुमसे कुछ न कहित हमारे सासू अम्मा हो। काहे के हमका तना मारा तो देखा तो कतना तेज बुखार मरे चढ़ा है। हमार पेट बहुत पिरात है सासू अम्मा, यही मारा तुमसे कहे ना, तुम्हारे हाथन जोड़ी था सासू अम्मा, गोड़न गिरी था, न मारा हमका जौन है, आज कइले तुम टहल, काल से हम कइले, अब तबियत ठीक आ जाई तो। अरे का भा मलकिन? का रोआवत हो तने? ई का तुम रोआवत हो? अब आई मजा बूढ़ा तुमका अब्बे, जन खाना बनावा वावा आई रह, देखो तुमसे आज सगरी टहल हम कैसे करवाई रहन दिन भर, हाँ नहीं तो। अरे दुलहिन, ई का कहत हो? हाँ, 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 तुमका कब मारे ना बच्चा? जौन तुम झूठे कहत हो, आय? हे मम्मी, हम तुमका अच्छी तरह से जानी था, ठीक है? हमार मेहरारू झूठ कब्बो नहीं बोल सकत, यह जाने रहो। हाँ, नहीं तो काहे का मार दी हो? तबीयत नहीं ठीक है, अपना कमरा में पहुड़ी बैठी है, अपन कुछ कइ रही है, मेकअप सेकअप, तो काहे का तुम्हारा मार दी हो खाना बनावे खातिर? अपना नहीं बनाए सकतू खाना, हैं? अतना तुम्हार जौन हवे, उ होई गए जांगर कमजोर होई गवा है कि तुम खाना वाना नहीं बनाए सकतू अबहिन ऐसे, जौन है, हाँ, नाहीं तब तुम्हरा आदत बहुत बेकार है मम्मी, सबेरे सबेरे शुरू होइ जातू, कहि दी तब तबियत नहीं ठीक है, ओके दे मारे लागी तुम का बताओ हाल, हैं? हे जी, रहे दियो, काहे के बोलत हो फालतू मा? जाए दियो, जब वो नाई तकलीफ समझ सकती हमार, तो का करे के हम घर मा रहबे करी? तुमसे कहत रहन कि रहे दे, हमका ना ले चल, तुम जाओ, हो आओ जाए अपन, तुम्हार महतारी बाप आए, तुम मिली आओ जाए के। लेकिन तुम नहीं माने, कहा हमरी मम्मी बहुत अच्छी है, बहुत नीकी है, तुमका बहुत मनिहैं। तो तुम्हार कहे हम आई गए, चली आए ना। बताओ, हमार तबियत नहीं ठीक है, सबेरे से कही तो मम्मी हमार तबियत नहीं ठीक है आज, आज तुम टहल कैली हो कुल, लेकिन नहीं करी, का करी हम बताओ? रह ना मलकिन, रह ना, हम कुल जानी समझित है। जानियो, हम तो जानेन रहे कि आपन चलिहा, आराम करिहा, हुआँ आपन सबसे मिलिहा जुलिहा। इनसे नीक तो बड़कई मम्मी और आजी हमें। हाँ, नहीं तो देखत हो, मार दिन चटाक चटाक हमरे मेहरारू के। पक्का टहल हमार मलकिन न करे दिहे, पहले बताई दीत है मम्मी। जहली का हम हियाँ हन, आ जहली का हमार मेहरारू हियाँ है, तहली एक टहल करे न जाई। ये हम पहले बताई दे रहिन हवे, समझियो? आ हम पंचे कहूँ जाबे न करबे, यहाँ जाने रहो। और अगर तुम्हें सीध कायदे से रहे के हुए, तो जौन हमार जितना काम रहे घर का, सगरी टहल कैलीन करो बस। टाइम से खाना पानी, और जौन हमार मेहरारू खाना खाए कहे, जौन चीजें मांगे करे, ओकर टाइम से बनाए के दे दीन करो। ये पहले बताए दीत हवे। हाँ, नहीं तो मलकिन तुम आराम करो, तुमका कुछ काम नहीं करे क है आज। चलो। अरे बेटवा। अब मम्मी, हम कुछ सुना नहीं चाहित है, तुम यहाँ चली जाओ बस खाली, समझो? हम कुछ सुना नहीं चाहित है बस। हाँ, नहीं तो अब हमरे ज्यादा रिस ना लगवाओ, नहीं तो बहुत गलत होइ जाई। अब जाओ खाना बनाओ जाओ, जौन हमार मलकिन कहनु ये खाना खाए के, जौन ओकर इच्छा होई, तौने बनाओ खाना, बताए दीत हवे। का कहे हो मलकिन, का खाई हो खाना में तुम? रहे दिया जी, का करे के का परेशान करे, नहीं कुछ खाबे पीबे, वैसे परी रहबे का। हाँ, नहीं तो कहन रहा मम्मी जी से कि पूरी सब्जी और खीर बनाए दे, बहुत मन कहा था, तो कहती है रोटी बनाओ, बनवान दे दिया, अपन खाए खोई खायो, और ना खाए खोई ना खायो। सुन लिहा मम्मी, सुन लिहा हमरे मलकिन के का खाए के है। जा बनाए के दियो जाए के फट से, पूरी सब्जी खीर सब फटाफट बनाए के चाहिए। 1 घंटा के अंदर पूरा खाना तैयार हो जाए के चाहिए। हैं, नहीं तो नून रोटी दे हमरे मलकिन के खाए का। कहियो सपने मा ना सोचे मम्मी, ये मेर हमरे मेहरारू के साथे करे का, पहले बताई दीत हवे। वही हियाँ से हम चली जाई। ई जौन हवे कुकुरिया, हरामजादी कलुटिया जौन हवे, जौन है पाँसे पलटी दिहिस एकदम से। हाँ, नाही तो भगवती गाड़ा बेटौना हमार, मेहर मटका भर जोर गुलाम भर बाटे, लेकिन इनका सबका हम सबक सिखउबै देखो, जौन बहुत बनती हैं। का बुढ़िया बा, चलो, पूरी सब्जी खीर तब्बे मिलबे करी 1 घंटा में खाए के। फिर कुछ हम नवा नाटक बीच में करे के पड़ी, ताकि बुढ़िया बा ऐसे जब बोली जाए तो मजा आवत है। हे नाही तो बहुत आए रही हमसे टहल करवावे, जौन है। मलकिन, ज्यादा तबीयत खराब है, ज्यादा दिक्कत है तो चली डॉक्टर के लगे ले चली। नहीं जी, ज्यादा नहीं तबीयत खराब है। खाए हन दवाइया, जौन धरे रहे बुखारिया के खाए हैं, तो आराम है कुछ। जौन है, जा तुमका जौन टहल वहल करे के जा करो जा, हम किंचा आराम कर लेबे तो ठीक होइ जाबे। ठीक है, तो तुम आराम करो, और कौनो टहल किनारे जाई वाई ना, अच्छा, जहाँ जौन कही। चलो भैया, तो काम होइगा। चलो, अब दूसरे रोज के सोचे के परी कि का कइन जाए। 2 दिन बाद। मलकिन, ए मलकिन! अल्यो, ये आई गवा का? चलो, आज फिर नौटंकी कैली बहिनी। हाँ, नहीं तो जौन है तबीयत का बहाना बनाई, फिर इनके सामने आज। भाई देखी जाए दुल्हनिया का जौन सिखाए रहन करत है वैसे कि नहीं करत हुआ, हमसे झूठे तो नहीं कहत है कि वैसे हम कही बड़की मम्मी। का बाजी, का कहत हो? काहे गोहरावत रहो? मलकिन, का भा तुमका? हैं? आई तुम बाहर का, काहे का, का भा तुमका? बताओ पहले हमका। ए जी, हमार तबीयतिया का जनी काहे ठिकात नाई हवे। बुखार रहि रहि चढ़ी आवत है, दवाई खावा करित है। देखो, उ दिन तो मलयू के गयो, देखवाए के लइके आयो। लेकिन सासू अम्मा, मम्मी से आज फिर हम कहेन कि हमार तबीयतिया ठीक नहीं रहत है, रहि रहि बुखार चढ़ी आवत है। तब नहीं मानी कहीं जा बाहर टारो जाए के, कौनो तुम्हार नौकरानी नहीं लागन है। अब मर जइहे तो कौनो हमका दिक्कत तो नहीं, हम अपने बेटवा का दूसर बियाह कइ देबे। का बताई हम जी, ये मेरे तो बोलत ही तुम्हारी मम्मी, हमका ले चलो हियाँ से, हम यहाँ ना रहबे अब। तू परेशान ना हो, रो ना, बे देखो मम्मी का हम बताइत। मम्मी, हे मम्मी, मम्मी। का भा बेटवा? काहे तना मारी जी है फरा है? अब का हम कइ दिहन? कुछ तो है, अब का कइ दिहन हवे? आय, हमरे मेहरारू के तो तबीयत रहि रहि खराब होइ जात है, बुखार आइ जात हवे। तो जौन हो तुम टहल नहीं कइ सकतू? आय, बाहर टाइम लगा दियो का, जहाँ बता था मर जाबे तो दूसर बियाह कर जाबे अपने बेटवा का। तुमका हम ये नहीं जानत रहे, ठीक है मम्मी? एक बात हमार कान खोल के सुन लियो, दोबारा हम ये मेरे पे मेहरारू देखी ना तकलीफ है। आ एक बात यह हो, हमार मेहरारू ठीक ठाक रही तब एको टहल ई घर मा करे न जाई। मजा आइ गे, छटकी का अब मजा मिलत है। हाँ नाहीं तो बहुत बूढ़ा का सताए रही, हमका सताए रही। अब पावत ही मजा भरि भरि के अपने बेटवा पतोहिया से। बहुत अच्छा है, जस पतोहिया कहे ना वैसे ही कइ रही हवे। हमका पता है जाने केकरे महन खड़ा है तुम बोलत हो, हैं? हमका सीध कायदे से रहे को तो हम हियाँ रही, हैं? हम सगरी टहल करबे तो हम हियाँ रहबे, हमरे घरहिन में खड़ा होइके, हमरे जमीनिन पे खड़ा होइके, हमका तुम यह में धमकी द्यात हो। एक बात हमारा कान खोल सुन लियो, जहिया हम चाह लेबे तहिया तो सबका घर से भगाइन दियब। हाँ, हमका सब पता है, हमका तुम पता ना लगवाओ, ठीक है? हम सब जानित कि तुम का कइ के का करे हो, का कुल तुम कैसे लइ लिहो है। आ यहाँ एक बात बताई दीत है, ई जौन जी कर रहा ना, तेहन का मिले, तुम अपने आप में आइ जा मम्मी सही से, नहीं तो जाने बाद में बहुत पछतइहो, हम पहिले बताइ दीत हवे। हमका ई कुल का धमकी दिहा हुआ ना, ई जाने रहो। हम तो इनका आज कौनो टहली किनारे कहे नहीं आवे का, ना इनका एक काम कहन करे का, ये कहे कहीं बाहर टारे लागी हवे, इनसे पूछो। हम कहन है एक आखर गायन इनसे कहन हवे, हैं? हम तो उ दिन से इनसे कोनो कामो नहीं करे कहे जाइत हवे, ये अपने तो आई है करे लागी, हमका पता नहीं रहा कि आई है बाहर टारे लागी हवे। ए सासू अम्मा, काहे के झूठ बोलतू हवा तना? हम नहीं जानी तुम काहे के तना झूठ बोलत, हमका परेशान करत। अगर तुमका हम नहीं पसंद नहीं हुआ तो काम चली जाई ऐसे। ना रही हम तुम्हारे घर में बहिनी, लेकिन ये मैं झूठ ना बोलो, मेरे परेशान ना करो, अपने गए कही हुआ कि चाहे जियो चाहे मरे, चलो बाहर टारो चल गए। हम ना करबो सगरी टाल, तो हम तान नौकरानी ना लाग हन। जाने कहे कि मर जाइए तो हम दूसर बियाह कर जावे अपने बेटवा के। दादा हो दादा, का जानी कब इनका हम गए नहीं का कुल बोल के चली आयन है। अरे बहिनी, इतना झूठ न बोलो बच्चा, भगवान से डरा, भगवान से। हाँ मम्मी, काहे तुम भगवान से डरानी रहे ना? जौन आजी के साथे, बड़की मम्मी के साथे करी है, उ तो भगवान से डराए के करी है ना? जौन है, हाँ नहीं तो हमका सब पता है, ठीक है? हमका सब आजी बताए दिन, बड़की मम्मी सब बताए दिन, हमका पंचन का सब पता है। तो परेशान ना हुआ, हम सब सही कह के तब हियाँ से डुआलब, यहाँ जाने रहे हो। चलो मलकिन, चलो तुम आराम करो, चलो कमरा में। अब आज के बाद से जहाँ जे जौन कहा तुम चुपाई मार के आराम करो अपने कमरा में बस। खाना जौन तुमका खाए को होई तौन बतायो, तौन खाना घर में बनी, ठीक है? अगर तुम्हारे पसंद का खाना ना बनी तो हम सारा खाना बहाई दीन करबे, यहाँ जाने रहा है। हाँ नहीं तो एक टहल के किनारे ना आयो, खाए थरिया वहाँ से हटायो ना अपने कमरा से, वहीं परी रहा दियो। जी का गज कही तो उठा लेके मांजी धोई साफ करी। चलो बहिनी, हमार काम तो होइ गया, चिनगारी लगाइ दिहे ना, आग लगाइ दिहे ये सब जने। हाँ नाहीं तो अब देखो छोटका तुमका के सबक मिलत है, बहुत इंतजार करेन तुम्हरे बेटा पतोह का आवे का जौन है। हाँ जी, चलो अब ना कोनो टहली किनारे अउबे, जहाँ जी जौन कहा करी। हाँ नाहीं तो हम तो चली आए थे कि तुम न रिसिहा परी जाओ कि हमरे महतारी करत ही परी हम, यही के मारा हम करे लागे थे। अब ना करे लागे, ठीक है? हम इनहा कह रही ना तो अब ना करे लागे, बस। चलो अब आराम करे, चले अपने कमरा में। कुछ न तो कुछ करहिन का परे इनके सब के। हाँ नाहीं तो बहुत अति करे देती, हमार बेटवा नहीं हमार दुश्मन भय बाय, दुश्मन एकदम से। आ इका कलुटिया कुछ हम कहबो सुनबो नहीं भैन, ओकरे बदिया यह मेरे करत हैं। तुम रहि जा बच्चा, तुमका देखा हम अच्छे सबक सिखाइत है। तू सब जने हमका परेशान करे चला है, तो देखा तुमका सबका हम कौन घाट घाट के पानी पियाइत है। ए भवानी कटऊ, हमरे एक जने का जनी कहाँ रहत है हरदम, मैं दिन भर हियाँ घर में नहीं देखते कि का हुआ था, का नहीं हुआ था हमरे साथे, कौनो इनका हुआ से खबर नहीं रहत। आज आवे तो बताई इनका हैजा कटऊ का, हैं, नाहीं तो भुइयाँ माई बटोरी लइ जाए इनका। तनी खुशी हुआ था हमका आज देख के छोटका का हालत कि कुछ कहे के नहीं, सासू अम्मा हमरी का जनी कहाँ चली गई हमें। हाँ नाहीं तो अवती किंचा उन्हों को बताई तो वो खुश होती, उन्हों को जुजुड़ाते। सासू अम्मा, कहाँ चली गई रहे तुम? हाँ नाहीं तो इतनी देर से तुमका अगोरित है, एक ठो बढ़िया खुशखबरी सुनावे खातिर, तुम तो पता नहीं कहाँ चली गई। का भा दुलहिन, कौन खुशखबरी, बड़ी खुश नजर आवत हो, का बात है? अरे सासू अम्मा, जानियो नहीं, छोटका कोरिया गइन रहे आज देखे कि जाई पतोहिया से किंचा मिली आई। हुआँ तो गइन देखेन तो हुआँ औरे नजारा हमका देखे के मिला। छोटका को दुर्दशा हुआ तो जौन तुम्हरे साथे छोटका करती रही। बस यह हवे कि खेत बारी और घर द्वार छोटका के ना हो तो थोड़े वे जबर पड़ जाती हमें। लेकिन लागत है कि बेटौना कुछ जरूर करे उनके, अपने नावा कुल करवाइन ले, कहत रहा हम कुल सही कइ के तब्बे हियाँ से जाबे। छोटका के बड़ी हालत परेशानी है, जौन हवे यह जाने रहो, सगरी टहल करे पड़त छोटका कैसा आइत। ई का कहत ह दुलहिन, जौन हवे पतोहिया उनके वही मेर करत हवे छोटकी के सथवा, इह मेर नाई चाही बच्चा, भले वह हमरे साथे चाहे जौन करिन हुए। अरे आजी तुमहू जाना परेशान होतू हो, जे जस करी वैसे तो भरी। हाँ नाहीं तो नींबी के पेड़ लगइहैं तो आम को थोड़ा पइहैं खाए का महन से, नींबी न निमकौरी न पइहैं जौन हवे। हाँ नाहीं तो वो तुम्हरे साथे जस करिन हो वैसे तो उन्हों के साथे होई, वो तो सबके जौन हवे वो होत है, जौन हवे वही मेर। वैसे बतिया तो ठीक है कहत नतनिया हमार। हाँ नाहीं तो जे जस करम करी तैसे भोगी। ओ महान का, जौन हमरे साथे कई नानी, वैसे उन्हों के साथे हुआ तहनी कह है। हुए दियो। हाँ नाही तो कम से कम तुमका तुम्हार पंचन के हिस्सा मिल जाई बेटा, उन्नतिया के ना वजह से हमरे, तब तो ठीक है बहिनी, जौन हम बहुत पछतावा करी था हरदम में, हमरे मनमा का मलाले रहत हवे कि हम का कइ दिहन तुम्हरे पंचन के साथ हमा। अरे सासू अम्मा परेशान न हुआ, अब सब सही होइ जाई जौन है। हाँ नाही तो। हे बड़की मम्मी, जैसे तुम कहे रहे वैसे एकदम हम कइ रहिन हवै जौन है। अब सब कुछ तुम्हें सबका पंचन का जौन हिस्सा है, तौन देखो जल्दी तुमका पंचन का हम देवाई दियाबै, ओके ताई परेशान न हुआ जायो। अरे दुलहिन, उ तो ठीक हवे, लेकिन ज्यादा ना परेशान करे भाई, ज्यादा को परेशान नहीं करे चाहत है, चाही बच्चा, नहीं वह तुम्हरे साथे होई, वह करमावा फिर लौट के तुम्हरे साथे आई, तुम्हरे साथे वैसे परेशानी दिक्कत होई। उ तो बात तुम्हार सही है आजी, लेकिन जौन है हम बताई दी तुमका, कोनो हम गलत नियत से तो उनके साथे काऊ करी तो नहीं हवे, हम तो बड़का मम्मी के हिस्सा देवावे के मारा कइ रहिन हवे ना वही मेर, तो इमहन गलत का है? इमहन हमका गलत नहीं लागत, और ना हम गलत करित है। हम गलत तब करित जब अपने लालच में होइत कि हमका कुल मिल जाए, हम कुल ले लेई, तब हम गलत करत होइत। हे दुलहिन, जा चली जा अपन घरे जौन हवे, नहीं तो कोई देख लिया है तो जाने रहा बड़ी दिक्कत होइ जाई। सब जनी जनिहे कि हम सब जनी मिल के ई कर चीजिया करी त छोटकी जो देख ली तो। जा बच्चा तू अपन कमरा में पहुड़े जा, आराम करो जाई के, ठीक है? कोई जाने ना पावे।